अरे करेजा, चिंता जिन करा, आज तोहार रिचार्ज होइ जाए। टेंशन जिन ला, ओकर जुगाड़ हम कइ लेने यार, दुनिया के इधर के उधर होइ जाए, पर तोहार रिचार्ज जरूर होए, टेंशन मत ला। का कहती है, हम बेकार ही? अरे हमेशा हम तोहार रिचार्ज करावत चला आए। हाँ, अगले महीने तोहार रिचार्ज कराए, पहले से हम करावत चला आए। आज हमका कहती है बेकार है? अरे हम वहीं रिचार्ज करते, तू चिंता काहे करते भाई, तुरंत को तुरंत रिचार्ज होए, वो टेंशन मत ला तू। दूसरे कहे होए तो भाई रिचार्ज हो ही जाते हमार। तोका कही कि हम परेशान है यार, तो दूसरे कहे तो भाई फट से रिचार्ज करावा, तू हमका टाइम देता है। अरे डार्लिंग, होइ जाए रिचार्ज, अबहीं कहि देत ही, दूसरे काहे तू बात करती है? जब से हम तोरे जिंदगी में ही, टेंशन काहे लेती है? हम कैसे भी रिचार्ज कराउब तोहार? तू ही तो हमार सब कुछ हो, हाँ? बतावा, आज से ना हम तोका, तोरे साथे कब से रहत ही, तोका आपन समझी थी, तोहार रिचार्ज न कराउब हम? का बे, कहाँ जाता साले? हाँ, गेहुआ लाद के कहाँ जाता बे? हाँ, वो कब से लखत है साले, तू ही फोन में बतियाता फुसुर फुसुर। पता नहीं किसी साले हमेशा बतियात रहता, तोसे तो हम साले तंग आ गया ही। मारे यार एकदम साले बर्बाद कर दे यार, हम काम कब से लखत है यार, वो काम धाम कर। साले सुधर ही जा, सुधर ही जा साले, ना तो ये लाठी लाठी बहुत मार मारब साले। ये फोन में बतियात रहत है साले, गेहूं लेके जाता ससुर बेचे। समझ में ना आवत तोका साले। अरे दद्दा, अपने गर्लफ्रेंड से बतियाते ही हम, ओकर रिचार्ज करावे बा हमका। पैसा नाहीं रहत हमके, जाई गेहुआ बेच देई, ओकर रिचार्ज कराए देई। ओकर रिचार्ज बिना कराए हम रही ना पाउब। ना रिचार्ज करब तो बतियाब कैसे? जनते ही है। ना करब रिचार्ज तो दूसरे से कराई ले, ओकरे बाद दूसरे से बात करे, हमसे बतियावे नहीं करे। तोका साले ना जूता जूता मारम। साले गर्लफ्रेंड से बतिया खातिर गेहूं बेचबे, हाँ? ओकर रिचार्ज करबे गेहूं बेच के। साले तोरे इतना दिमाग ना है ना, अगर इतना हिम्मत होई, कमा धमा साले रिचार्ज करावा, चाहे मरवावा वही में, समझ में ना आवत तोरे। का हो राम पदारथ, काहे बिना लल्लन लोग चिल्लाता हो? का बताई यार, इस साले अपने बेटौना से हम परेशान होइ गए। ई साला गेहूं बेच के जात बा अपने गर्लफ्रेंड के रिचार्ज करावे, बताओ, पगलाई गए ओकरे पीछे। समझ में ना आवत बा एकरा का करी, बतावा। कहत बा हम ओकरे बिना रिचार्ज कराए रही ना पाउब, बिना ओसे बात करे रही ना पाउब, बतावा। आजकल के लड़के सारे बर्बाद कइ देत हैं, घरौ बेच दिहीं सारे एक दिन ऐसे। का हो लल्लन, ऐसे करबे? यही करबे, इतना बड़ा पाल पोस के तोका बड़ा करेन, तू चलबे ओकरे चक्कर में गेहूं बेच देबे, घर दुआर बेच देबे? ऐसे न होए, ऐसा जिन करा, चला, नहीं तो इतना जूता मार खात जाबे ना, सुधर जाबे। ऐसे करबे, मरबा, बेइज्जती कराई देबे अपने बाप के तू। चला गेहूं रखा और जा चुपचाप घर में बैठा। हाँ, सही कहा था। एका साले का दो चार झापड़ मारा काने के नीचे, वहीं सब सही होइ जाई। ससुर के नाते चुतिया होइ गया है एकदम, दिमाग ना इनके ससुर के। हाँ, ऐसे चलिहैं, गेहूं बेच दिहैं, घर दुआर एक दिन बेच दिहैं ओकरे चक्कर में। जाना राम पदारथ, कुछ जिन करा, बस साले के ले चला, बियाह कराई दे, सारी झंझट खतम होइ जाए। बौराई गया है साला, एक ले बियाह कराओ, बांध के सही होइ जाए। बहुत ज्यादा आजकल गर्लफ्रेंड के चक्कर में परेशान है ना। बतावा, गेहूं बेच दे, अबे कोटा से लेके जाता है साला, घरों नहीं ले जाए, डायरेक्ट बेचे ही जात बाटे। बतावा, ऐसे होए? का बताई अब, बतावा का करी, तुहिन सबे बतावा। का बियाह कराई, एक मना का बस साले कहीं जुतियाई बस, समझ में ना आवत बे करे। हमार बियाह वही से कराई देत जाता तो अच्छा रहा। बतावा, ओकर रिचार्जो ना करावे पड़े फिर हमार। टेंशन ही ना रहे, ओकसे कराई दे हमार बियाह। बतावा, कब से, आज से ना, हम एक साल से बतियाते ही, एक साल से रिचार्ज करावते ही, वही से बियाह कराई दे। चुप रहा ना साले, तोके इतना गिराई गिराई मारब ही ना साले, तोर चेहरा न पहचान में आए साले। अभी तो हमका सिखावत है का करे के बा का नाहीं, बियाह करे बिन बौराना साले। रख गेहूं नीचे रख, रख साले, भाग यहाँ से साले, तोका घर छोड़ के भाग यहाँ से, तोका साले बहाय देब यहाँ से, निकल जाते, घर हमरे आए जिन अब ते। जाना राम पदारथ, तो सारे के लइ जा घरे, समझावा और जल्दी बियाह करावा। बाकी कोनो दिक्कत बा नहीं। बेचारा है परेशान, जनते ही है आजकल के लड़कियाँ कैसे हुई हैं, ओकरे चक्कर में आहे बर्बाद। तो तोहार आज तो गेहूँ बेचे जात रहा, कल का घरो दुआर बेच दे तोहार, जनता है? ओका ले जा घरे, जितना जल्दी हो सके उतना जल्दी बियाह कराओ। हाँ, सही कहता रामपद, इनका ले जा, बहुत होई गया इनका, ना तो भाई हम जोतियावे लागब, जानता हमार मूड खराब होता है अब। हाँ, तू सब ये करबे, प्यार के बीच में आवत जाता है। बतावा, हमार कौन गलती बा? हमका ओका छोड़े के कहता है, हम तो प्यार करे ही ना, और बियाह कराए दो उसे। जा चाहे जौन कइले, कितनो समझाइले, हम ना समझब, हम बियाह करब तो हिस करब, हमार गर्लफ्रेंड बाटे, ओकर रिचार्ज एक बार ना 1000 बार कराउब। जा जितना उखाड़े को जौन उखाड़ ले। अरे ससुरवा साला, जितना एका समझावत ही उतना ही साला बौरान जाता है, हमसे जबान लड़ावता है साले। चल तोका साले हम आज जूता आज मारब ना कि तू साले चलई लाइन रहबे। जाने हो रामपद, ते तोरे हाथे से निकल चुका बा। का जान ले, जितना जल्दी हो सके ओकर बियाह करा। वही साला एक तो छोट बड़ा की लिहाज नहीं करते, बर्बाद होई गया बस साला ये ओकरे चक्कर में। चल सारे घर चल, तोका बताई थे, तोका साले जूते जूता मारब, लाठी लाठी मार के सारे तोहार हम कटिया ढील कई देब सारे, टेंशन मत लेते। चल जल्दी चल, चल घरे चल, चल तोका साले आज जुतियाउब, आज वहीं लाठी लाठी मार के सारे कमर तोड़ देब तोहार हम। चला चलते ही घरे, चला, मारा जितना मारे के मार ला, टेंशन नहीं हमका, प्यार के आगे हम अपन जानो दे देब।